चला निहुरा। का करे साहब? अरे ही नक्शो बाटे, निहुरबे। अरे भाई, अरे, तनी बाकी तू पुलिस बोलो। अरे भाई, मर गया साहब। ओ टोपी वाले भैया। हाँ साहब। अबे तोहरे हिसाब से इनका दुनिया का फैसला ना भा है ना? ना है। मुच्छड़। हाँ साहब। इनका पकड़ा तो। पकड़े? ई का? आए! अरे माय गॉड! ए भाई, छोड़ दे। पकड़ ले वो बेटा। बाबा आजा, मरि गई हमरे इहै बंजर छोड़ के। कहन नाती तुहिन बनाया खेत मेड़ तोड़ के। आज दू चार हाथ। तो का करता है ई? कुछ नहीं यार, असल में ना, हाँ। यह मेड़वा तनी टेढ़ हन, हमका हुआँ बाँध ली सही रहे यार। हाँ, हाँ, सही रहबे करे। आजकल भाई ने जानता है, खेत ओत यार बनाऊ बहुत होइ गया है मुश्किल। हाँ, सही कहा था। अब सही कहा था यही यार भाई ने। यार सुने यार, तू जिम ज्वाइन कर ले है यार। हाँ, हाँ, जिम ज्वाइन कर ली नहीं, 8 दिन भवा। हाँ, तने दो भरुआ मारा, मेड़ हमूर करा यार, ले। ना भैया, ई सब काम ना करित हम, सिर्फ जिम करित बस। ओ मर्दे, तोहरी कहाँ रहे ना? हाँ। सुसु कइ दी ना, 1.5 फीट गड्ढा होइ जात रहने। हाँ, तो फिर रेतब करतो रहा होबे। रेता ओता नहीं यार भाई। का हो? मेड़वा पर से आवत है यार, एकदम मेड़वा मारे धनुष बनाए डाए यार। काट के हम कितना बढ़ा चला जाता है। बढ़ावत ना है। हाँ। असल में हमरे बाबा जौन रहेन ना, हाँ। वो मरत मरत कहन नाती ऐसा है, हाँ। ई जौन जमीन बची है, देखत है ना? अच्छा, हाँ, हाँ। ई आटा अपने पूर्वज के। अच्छा। तो एका धीरे धीरे गोड़ के बना लिहा खेत। अच्छा, मतलब तोहका काटे भी छोड़ के गा? अरे यार, हर साल एका मान चला 4 फुट, 5 फुट बढ़ाई थे। जो तोहका भी छोड़ के गए, यहाँ ते कार के लइ ले, का करता ही तनी बढ़ावता? नहीं, धीरे धीरे बढ़ावे चाही, जानता है, अब सलिया भी मेहनतियो दिन करे चाहे, कौनो काम धाम तो रहत ना है। हमका लागता विवादित है का ई? ना, विवादित ना है यार, जानता है कि ना है? हाँ। ना, हम बस ये तनी का है ना कि जौन हो यहाँ मल्लू। हाँ, हाँ। जौन है तनी हमार यार मुकदमा चलता है, बिना थोड़ थोड़ बढ़ाई बा। अच्छा, ठीक है फिर। कइ ले। करब तो है ही यार। कहो ए मल्लू भाई बा। हाँ भाई। जौन तार बंजर वाली जमीनिया ना आया है? हाँ। मच्छरों का काट काट आपे खेत बनाए डारता सब। नहीं यार। हाँ यार, देख के आवत है, पूरा मेड़ एकदम धनुष तरह बनाए डाए यहाँ। अरे यार, उ सार पहिले से यार काट काट के ढेर चुकाई देहे बा यार, मारे हाथ चुकाई देहे बा एकदम। और का, दू दू फरुआ के नाप से खना तहाँ जान ले, काटा तहाँ। चला देखी तो, वैसे साहब को तनिक बताए दी, चला उन्हों देख ले। हाँ, बताए दे तो। चला। हेलो, हाँ साहेब। ए, रुका। का भाई करता है? का करता है, जौन रोज करी तू है, आजो करता ही, और का करता ही? रोज हम ना देखे तो का देखत ही, हियाँ से हुआँ तक कुल मारे हाथ टेढ़ कर जाए, थोड़ थोड़ काट काट के आए। अरे यार, थोड़ थोड़ काटत नाई ना। तो? समझा कि ना, एका छांटत ही मेड़ में घास, यह का करी और। सीधे करता है यार, कौन दिक्कत यह है? सीधा कैसे हो, देख ले, धनुष बन गया है। धनुष नहीं, ता मुहना धनुष बन गया है। मल्लू होश में बोले, बताइ देता ही। ओ मच्छर होश में बोले, रुका रहा, काटे जी ने को पैसा कब बता देता ही। एको पैसा नहीं, मार दे, ये फरुआ भाई निपुर जा, जा, बता देता ही। मारा ना, मारा ना। दिमाग खराब करे यार। मारा ना। काहे भाई? अरे यार, नहीं, ये सब गलत काम आटे। हाँ, तो हमका काम करे था, छोड़ा। ये हमारा आटे यार, काम करे था, पूरा रुका लेता थोड़ थोड़। अरे पूरा रुकाइ लेत है, हमार नाम है मोच्छड़। अबे तू हमका जान्या नाय। एकरे दादा के आटा है। दादा के ना, इनके माई के आटा है। ए, माई के नाम पे जाए ना, ना, मार दे, ससुर के नाम पर उठा जाबे। का मार दे दे। अबे मेरे काम कटतो हुआ, ऊपर से तवातो हुआ। का तोहरे काम काटत है यार? देखा ना, ना यार, मैंने पूरा खोटा कर दे यार। खोचहा रहे, मोछड़ा कर देने, ज्यादा फालतू बोला ना। ये हमरे आजा बाबा के बंजर, अब तू आया है कानून बतावे हम। बंजर ना, हमरे नाम पट्टा बा, यही तो है, मुँह देखा पहले। यह सोचे आवता था, ये सोचो ने एक लाख ऐसन काट ले यार। अरे नहीं, बहुत सोझे जाता है, ज्यादा टिपी टिपी ना है। खेतवे ना बा है कहीं है। हमारे नान का ही। ई बंजर ही अटे। बंजर ना, हमरे नाम पट्टा है का प्रधान कह रहे हैं। कागज दिखाओ, माना बिस्तरा हम नहीं मानी। रुको रहा, रुको रहा बे, मान दे, रुको रहा। बुलाए बाटे पुलिस, रुक जा, आ गया तो मनवाओ। अच्छा, दरोगा साहेब। हाँ, नहीं, सामने कागजवा दिखाओ, रुको रहा। अरे, कागजवा ना, कागजवा तोहरा आजउ बाबा लइके आई है ना, चबाई ले, पता ही न चले बे, तू हमका जाने ना। काटा जिन। अरे, का करबे? का करब ना, रुका रहा। भैया, काटा जिन यार, रुक जाबे ना। सोचे नहीं, हम लाठी ला चलाओ ना आया बाटे, हम प्रशासन से काम करब, ठीक है ना? अच्छा। और एकदम नंगा लच्चा ना है। अरे, मेहरारू इनके ऊपर शासन रखे है, प्रशासन से काम करिए। हाँ, प्रशासन से होई ना। तब यही बताओ, हाँ? बहिनवा तो एक दाएं उनकी तरफ बोलता है, एक दाएं हमरी तरफ, ही समझ में ना आवत हमरे। ये तो हमका बताए कि काटता है ना, हमका पता नहीं लगा, तू छाट के बाहर जाते। ना भैया, हम बताए बताए ना, सिर्फ उहे बताए है कि हुआँ मतलब कि कौन गोड़त है। हाँ, कौन तो गोड़त रहे यार। हाँ। ई कौन अटक मेड़ आटा यार? कौन मेड़ यार, तू बात करता है? ए, नमस्ते चुप। साहब। नमस्ते, का मैटर है? नमस्ते साहब। देखा था साहब, सब काट काट के बरोबर कर लेता हूँ, देख ले मेड़ इनके, देखो कहाँ जाता है। तो काहे काटत है इतना? अरे काटत है साहब कि हमार खेत आ। खेत आ जाता है? हाँ, इनका मल्लू का तो मारब, उलट जाइए, ज्यादा दिमाग खराब करिए तो। खेत इनका ही आता है साहब, ये हमारा आता है पट्टा। कागज दिखावे कह दे साहब। तहार ज्यादा जुबान चलता है, हाँ? मतलब ये खड़े कौनो इज्जत ना है? नहीं साहब, इज्जत तो है ही है। ये भी ना साहब इनका समझावत रहे कि रुका रहा, आ गया साहब तो ओकरे बाद काटा। अब है ती मेड़े काटे है तो एकदम। नहीं साहेब। उ बताई साहेब, हियाँ ऊँच रहन ना, तो उहे तहीं से कौन रहन, उहे काटत रहन बस। हाँ। तू चुप रहे, हम देखत ही। चला साहब, तोका कागजवा दिखाई दी। अब एकरे पास कौनो कागजे ना, कौन कागज दिखावा जाता है साहब? हमका का पता यार। चल कागज दिखाओ। साहेब। घूस देता था हमका? नाही साहेब, चाय पानी किया, ये कलेले मच्छरवा ज्यादा बोलता, तनिक ओका गरम कर दे। चल ठीक है यार। तो हाँ मच्छर, एमा सब ज्यादा हिसाब पहले तहाय अटका, चला तहार समझौता कर दी त बताई। हाँ साहेब, हमार समझौता कर दे, ये बरे ना, ये आजा बाबा जमीन आई, सब दिन ई साला जौन आटे मल्लुआ टी टी करत। चला आवा। चला। निहुरा पहले ही। साहेब, निहुर के कौन? निहुरबे बतावत ही। हाँ, ये कौन फैसला यार? अबे मेड़ का अरे साहेब! मेड़ ज्यादा पैदा होता। बस, बस। मेड़ कट दे। होश में हो, जे बताए देत ही। अरे साहेब, एक मिनट साहेब, एक मिनट साहेब। कबे हमका घूस देता था? अरे नहीं साहेब, घूस नहीं देते। तो? चाय पानी। साहेब, आप इतना बड़ा अधिकारी, आपका कहाँ हम घूस दे सकी थे? एक बात यह है साहेब। का? वो जौन मल्हुआ बा ना, हाँ। ओका सारे बकायदे एकदम मारा तोड़ ताड़ के गरम कर दे, सारे पिछवाड़ा मुरब्बा कर दे। चल ठीक है, चल। अब चेहरा भी स्माइल रहे के चाहिए, बता देते ही। चल। लेकिन साहब मारा बहुत तगड़ा। मल्लू। हाँ साहब। इनका फैसला होइ गया, तोहरे फैसला बाकी है। ठीक है साहब। चला किनारे, तुम समझाई दी कैसे मेड़ बांधे के है। चला ठीक है। अब का भाभी बहुत ऐंठत को ऐंठत है। कुछ नहीं यार। चला निहुरा। का करे साहब? अरे ही नक्शो बाटे निहुरबे। अरे भाई, अरे, अरे, बाकी तू पुलिस बोलो। अरे भाई, मर गया साहब। चल उठ पहले। चलो। समझ गए साहब। समझ गया? हाँ साहब। चल, अब चेहरे पे स्माइल रहे के चाहिए, बताए देता ही। चल। साहब बहुत मिठाऊ मार मारा। लेकिन यार साहब बहुत ईमानदार हैं, बहुत सही ढंग से फैसला करत हैं यार। दोनों जने का फैसला होइ गया ना? हाँ साहब। अब झगड़ा लड़ाई करे जिन, बताए देते हैं। बिल्कुल साहब। कब है? हाँ। इतना विवादित रहा यार, कैसे मान गए तो हम दोनों आए? मान गए ऐसे। साहब, हाँ? तनी हमरा का बा बतावा? साहेब। हाँ। ला, चाय नाश्ता। अरे जौन पपियहवा है ना, हाँ। ये का तनी एकदम इतना गरम कई दे, इतना गरम कई दे कि घरे न जाए पावे। चला ठीक है अब। ओ टोपी वाले भैया। हाँ साहेब। अबे तोहरे हिसाब से इनका दुनिया का फैसला ना भा है ना? ना है। मुच्छर। हाँ साहेब। इनका पकड़ा तो। पकड़े? ई का? अरे, अरे माय गॉड! ए भाई, छोड़ दे। अरे, भाई, छोड़ दे। रोक साले, रोक। दिमाग पाए हैं, सुधर गई हैं ये। अरे साहेब, यह सब झगड़ा के जरिया हटे साहब। चला ठीक है, चलते ही हम, हैं? हाँ साहेब, चला। अबे मल्लुआ। का रे मुच्छड़वा? साले लइके साहेब को पैसा दई के हमका मरवाए तै। तू ना मरवाओ हमका पैसा दई के। ससुर के नाती पैसवा पहले तुहिन दिहू। तुहूँ तो दिहू, तुहूँ तो दिहू, का करे मानत अरे, मारुआ? रुक, रुक, का करे मानत मारुआ? चश्मा धर। अरे, मार, साले। मरबू, मरबू। मरबो हमका तू? रुक। साले। देखा पड़त काट दो। मेड़े क तरह तुहू का काटब। हम कहती अम्मी सामान जितना देत रहे उतना काहे लाया ना तू? हाँ, जब जब आवे लगी मनई तब भौंका मुँह बाय देबू, जौन आटे ई चाही ऊ चाही। हम आधा रख ले, जानती है, तुहिन के सब दे देब तो हम सब का करब? एक आध दिन तोका ना फोरी डालब हम, इहो जान ले है। फोरी डालब, शुक्र करा इतनो ला दे ना, इहो ना लाई। अरे जीजा। खुश रहा, खुश रहा, दिन पर दिन तरक्की करा। अरे यार, तोका के कहा पकड़ के उठाओ, कहीं नीचे में दबावत है। नहीं यार, आशीर्वाद देते हैं साले साहब। अच्छा, आशीर्वाद देता है। बैठा यार, फिर जौन आटे खड़ा होके बात करम, मजा ना आवे। बैठा। अरे ठीक है, बैठा यार, तू बैठा, वहीं औरे आया, बैठा तू। अरे यार, अब हम बैठ जाब, तू खड़ा रह, ये इतना अच्छा लागे, बैठा यार, अच्छा, बैठा। का भा? कुछ ना भा, कुछ ना भा। कुछ तो भा बा, काहे बैठत ना बाटा फिर? असल में वो तनिक ना खेते के रहे, वो पड़ोसी से होइ गया झगड़ा। वो मार देन तोका? ओए ना मारे उनके, उनके चिरकुट के है औकात मार दे, दूसर केउ मारिस है? अरे यार, दूसर केउ आज तोका मार के चला गया यार, तू हमको बताओ, देखो हम पहलवानी लड़ी था भाई, उनका हम देखा 2 मिनट में भुरकुस कइ दी। अरे मानता ही यार भुरकुस कइ देबे, लेकिन तुहू न कइ पउबे यार, ओहे आदमी के। अरे यार, नाम बताओ, लिया के चला भाई, देखा। तू कमजोर समझे थे का हमरे भैया का? अरे नहीं, बड़का तीरंदाज है ना। अरे यार, हल्के में ना ले जीजा, एक दाई कहा तो उनका देखा दे, अन्ना मिनटों में उठवा दी, तो नाम ना परी। दरोगा साहब मारे। दरोगा साहब? हाँ। अरे यार जीजा, तोका पहले बताओ ना। दरअसल जानता, आज दिन आटे बुध, आज के दिन लड़े से ना सबका तुम बुद्धि छोट होत है। बस आई है। आई गया, गोला में से बारूद निकल के भुच। अरे बड़का पहलवानी लड़त यहाँ से। लेना ये। चला, कम से कम जहाँ जाते मार के आते, तोरिक ना मार खाए के ना होते। तब 75 दाँ जेल का बाटे, नाम रोशन करत हा। कौनो चीज में तो नाम रोशन करत बाटेन। बस सही है, ये लाइन पकड़ाए रहा, बहुत आगे जइहो, कहत है यार, दिन ब दिन तरक्की करा, बहुत ऊंचाई पे जा। अरे यार, बैठा तू, जाए दे यार, बहस करे फालतू। ना बैठा, तू बहिन भाई बैठा, हम आवत नहीं भाई। जीजा के दिमाग खराब हो गया है, मार खाई लेने यहाँ पर। वैसे ना है ये बटन, जहाँ जाते ना मारे खाए के आवत नहीं।